चला ही आवा, आवा, पहिले तू जल्दी से कहाँ निकल, सुतो चला। कहाँ का देवावा जात तू यार? तोहार समझ सही है, तोहार मेहरू नाई बाटे, तोहार लेक मन करत बाटे, जा तू ले भाई देही। दे देबू ना? अरे काहे ना देबे हो? सोच समझ लिया। अच्छा ये बता, तू का मांगत है? वही मशीनी। किस मशीन? भौजी अपन मशीनिया मांग रही यार, पूछ चाहे। नहीं खाती। और का? ओ मुड़ी चला। तब ओ लड़ा दा भाई, मशीनिया माने रहू तो। इतनी गर्मी में का बताई, निरहुआ अबे तक आए नाई बे। एका हम फ्री में पगार देत, अगर ये आ गया ना, का दुई झापड़ मारब, अब पगार आधा काट देबे, तब इनका बताई थी। दिखात त नाई है, यही मोरी नाई ने। आई होए, कतौ होए, बोलाइन ले। निरहुआ, हे निरहुआ। हाँ, हाँ, मालकिन, हाँ, मालकिन। अच्छा, ये बताओ। हाँ। तो कहाँ रह जाए, लेट आवत है? तो ये आधा घंटा लेट है, बताए तही। का कहू मालकिन, आधा घंटा देत हो? आधा घंटा तक हमका कबो देबे नहीं करू, दूसरे दिन हो, दूसरे के। निरहुआ, आजकल तोर दिमाग ज्यादा चलत बा। अब है चापब ना, तो मरिन जाबा, एका समझ ले। चपबू तो, चपबू, ला आवा चाप। आज हम चपवा कुछ, आवा चापा। अरे हमार कहे के मतलब है, आधा घंटा लेट आई है। लेट नाई भाई, काबू निहुरे निहुरे आए, खड़े खड़े आवत है। ए भगवान, कैसे का हम समझाई? हमार कहे के मतलब है, आधा घंटा तक देर से आए है। हाँ, तो एस काना देर से आई बाटी ना, पूरा कपड़ा पहले बाटू। इनका फ्री में पगार दे, जब देखो तब लेट आई। ओढ़ लू? हाँ, ओढ़ ले। ठंडा नु? तेला सुना भौजी, कितने खातिर लेट आए है? भौजी? के भौजी कहता है? ये तो कच्ची उम्र में तो का कहे? तो मतलब कम उम्र में प्रधान होई की बात, तो का कही तो कुछ समझे ना होते। बता कितना लेट आए है? हमार 3 दिन से भैंसे गरमान रहा, बाबू रोकाए, कहन लगे के दिखाया पाले खिए। मतलब? अब मतलब एक कहन जा धनवा आवा। धनवा आवा? ये मतलब तो पूरे पोलो खोल जनबू का, क्रॉस करो लिया करे है। कर ही बता। अरे मोरी माई। तै पगला गया का? भैंस क्रॉस होता, भैंसा। हम तो पहली बार सुने हैं ऐसे बात। पहले कनो छोड़ा। हाँ, ले छोड़ दे। तू ना समझबू, तू ना समझबू। जब हमार भैंसिया दूधवा दे ना, घीने लाइया, तोहका दे, रोटी लपेट के खाऊ। अच्छा, सब बात छोड़, हमका कुछ दिमाग दे। 2 साल में प्रधानी आवे वाली बे, ताकि हम प्रधानी फिर जीत जाई। के तोहका ओटवा दे, के तोहका ओट दे, हाँ? गाँव भरे के लैट्रिन खाई ले जाऊ, हम तोरे की काम करी थे, हमार लैट्रिन खुदे खाई ले जाऊ। का कहे, का कहे? अरे पैसवा जो ना आवत गाँव में लैट्रिन वाला। अच्छा। अब की हम खुदे तोहका ओट न दे पाई। न देबे? नाही, अब की आपन खुदे खड़ी करवाई। अब की तोहका नौकरी से निकाल दे। हाँ, तब की आपन खुदे हम खड़ी कर देब ना। कब खड़ी कर दे? मेहरारुआ। अच्छा। हाँ। अच्छा, सब बात छोड़, बताओ, हमका कुछ जुगाड़ दे। कौन जुगाड़ देई? अरे, ये मतलब जनता कैसे हमका लोभावे के है, कैसे अपने बस में करे के है? चला का के बुढ़ापा सुढ़ापा जवान वान के ऊपर बिजली गिरावा। बुढ़ापा के ऊपर तो चला मतलब आँख साँख मारा, आँख ओख। अच्छा, आँख ओख। आँख ओख मारा, रच के मुआ मुआ करा। अच्छा। प्रधानी बात भाई करे के पड़े। इहो सब करे के पड़ता है? अब ना करबो कैसे लो भाई? अच्छा, ये बात है, तब चला। रच के मेकअप ओकअप कराई लो, लिपस्टिक रच के मोट मोट लगाओ। इतना ठीक लगता है? ठीक लागत है वैसे नहीं। चला का जने बिजली गिरावा, भाई खुदे पता चले। चला आवा। चल। आवा। आओ हाली। और वो भैया ठीक ठाक है? हाँ प्रधान ठीक है, ये बहुत दिन बाद देखानू हुई। पिछली बार जब वोट लिए के रहा तब देखान रहू, तब से देखाई नहीं पारू है। अरे पिछली बार कहाँ, इनका रोजे भेजी थे निरहू के गाँव में, सबका हाल चाल पूछे बदे रोज भेजी थे। देखाए तो नहीं पड़ते कब हम ये। करी बताओ, तोका रोज भेजी थे कि नहीं? हाँ, भेजत तो। देखे, तोहार से हाल खबर हम रोजे लेत रही थे कि देखी हमार गाँव के जनता कैसे बाटई। अच्छा। आजो ले आई है। जानते हैं। हाँ, जो उनको समस्या हो बताई दिया। समस्या अब का बताई हम? का भा, किस रोवत है? का बताई तो का हम? का भा, कुछ कमी है खाए पिए के डाने का? अरे प्रधान भौजी, खाए पिए के था यही आए। तब काहे रोता, का बतावा? अब ये जान का बताई, अब आपन समस्या हम तोसे केहू से बतावे ले नहीं है। अरे हमसे बताओ, केहू जिन बतावा, जवन कुछ तोहका हो दुख दर्द सब हमका बताओ, हम सब तोहार हर लेबई। इहे बात, ये तो हम सोच के 3 साल पहले तोका वोट दे रहे। हम कहे भौजी को वोट देते ही प्रधान बन जाई तो हमार सब समस्या दूर हो जाए। चला लेकिन ठीक आज तक है। हमार समस्या दूर नाहीं भवा। चला ठीक है, जवन भवा तवन भवा, अब की बार जितावा, तोको सब जवन कहबा तवन देबई। काव देबो भौजी तू, काव देबो तू? अरे जवन कहबा तवन देब, सब देब तोका। तू काव देबो हमका, तू काव देबो? सब देही, सब देही, चाहे जवन लइ ले। देखा, सब देब तोका। ए भौजी। हाँ? ये जान ला कि हम 25-30 साल के होए वाला ही। सरवा, हमार बियाह ना होता है भौजी। अरे तू टेंशन जिन ला, अबकी तू हमका वोट में जिताए देहा, तोहार हम बियाहवा कराए देबई। बियाहवा भौजी देखुआर आवत है, लेकिन देखुआर सारे लौट जाते हैं। लौट जात हैं? ए भौजी। अरे तू टेंशन जिन ला, तू काहे रोवत हा? तोहका कहत है ना, अबकी हमका वोट में जितावा, जवन जवन तोहरे कमी बाटे, जवन जवन तोहरे नाई ने, सब कुछ तोहका हम देब। ए भौजी। हाँ, बतावा। हमार बियाह ना होता है, बहुत परेशान है भौजी, हमार बात मान तू। हाँ मानब, बतावा। तू हमका दई देतू। का सोचत हू? दई दे, दई दे। चुप, पता नहीं काउ मांगत बाटे, दई, दई, दई। हाँ, सब जिन सुनही। हाँ, तो भाई, एक वोट कमउ होइ जाए, जाने रहू, फिर हारू जाबू। भैया, तू काउ मांगत हा, बतावा? ए भौजी, हमार बियाह ना होता है, जान ला, बहुत परेशान है, हमका तू दई दे। हम समझत बाटी, हम समझत बाटी। उठा, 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 प्रधान, उठा। का जानी काउ मांगत बाटे, उठा, उठा करतन। तू बताओ भैया, सही से का मांगत हा? तू बतौते ना ठीक से, सिर्फ दे दे, दे दे करता है। पहले बतावा भौजी, देबू कि नाहीं? पता नहीं का मांगत बाटे। दे दे, तू काहे जिद करत जा? कसम भगवान का हाथे भौजी, अगर तू आज हमका दे देबू, तो हमार बियाह गवन होइ जाए। हम तोहका हर बार तोहिन को वोट देब। ए, हे, हे, ओटे वाला बात है, चला। अगर देबू, तोहका पक्का है वोट देबै हम। चल, चला, उठा पहले, उठा तो पहले उठा बाबा। आ, उठ बे। कहाँ लिया जात हा तू हमका? चला, तोका देवावत बाटी, चल, उठा पहले। अरे, पहले समझत का मांगत है? अरे, हम समझत बाटी, चला पहले, चला। ए, पहले हम यहाँ आई कि हम इनका देब, तब हम हम यहाँ आई जा भाई, हम यहाँ आई जा, नहीं तो एक वोट भाई कम हो जाए। अच्छा, ठीक बाटे। हाँ, तैयार हैं, चला, उठा, उठा। उठा राजू, हम बाटी। ए, कहाँ लिया जाता भैया तू? कहाँ देवाई तोहका राजू भैया? हाँ? ई मड़ही केकरा है? ई मड़ही है भैया, हमरा ही है, हमरा ही है। खटिया उटिया बा? खटिया ना है, चटाई बा। चटाई बा? हाँ, हाँ। नंबर एक, नंबर एक काम है। हाँ? टटरा उटरा है नहीं? नहीं, टटरा नहीं है। हम बाटी, हम बाटी, चला, चला, उठा, उठा। हाँ? उठा, उठा, हे, उठबो, जल्दी चला दा। चला, चला, उठा, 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 उठा। चला राजू। तू कहाँ यार लिया जाता हम? चला, हे, आवा, आवा, पहले यार, तू जल्दी से कहाँ निकल, सोतो, चला। कहाँ, का देवावा जाता तू यार? अरे, हम समझे तो जा, तू जा। अरे यार, पहले रे बताओ, बे का देवावा जाता तू? आ, यहीं लेबा का? जा अंदर, पहले अंदर जा, जा अंदर जा। यार, हम का लेके बात करते, तू का समझता यार? अरे यार, तू परेशान केते खातिर होत हा? आखिर बताओ, प्रधान केते खातिर काम में आवत है? आदमी के समस्या का हल करे खातिर आवत है। तोहार समस्या ई है, तोहार मेहरारू नाई बाटे, तोहार लेक मन करत बाटे, जा तू ले भाई देही। टटरा वाला बात है, हम लगाए बाटी छाता, जा, जा, जा। अरे यार, तू समझे नाई बाटे, हम कॉलोनी की बात करता है यार। कॉलोनी के? हमके कॉलोनी लेके आए। हाँ, हम सोची, गोसा जिन, गोसा जिन। जिन यार, समझता नहीं, पहले चला खड़ी बैठे, तब अपनी बतिया। चला, चला। ओ, प्रधान ने मुरावा। अरे, ये वही जवान सोची, उनकर बियाह ना हो बाटे, समस्या होई कौनो। ये बैठे। ए प्रधान बाबूजी, देखा, हम कहत रहे कुछ और, लेकिन तोहार निरहुआ समझत रहा कुछ और। अरे, वो बेदिमाग का है। हाँ भौजी, हाथ जोड़ के निवेदन है कि हमके कॉलोनी देवाए दे, हमार जइया बियाहवा हो जाए, अगुआ सारे आवत हैं, मड़ही देख के लौट जात हैं। अरे, अब की टेंशन तू जिन ला, हाँ? अब की तू हमका जिताए दे, हाँ। आ तोहका कॉलोनी तोहार अच्छे से बनवाए दे, हाँ। आ तोहार बियाहो कराए दे। हमारे नजर में एक लड़की बा। अच्छा, ठीक है भौजी, बहुत बहुत धन्यवाद। खुश रहा, खुश रहा। वोट तोहिन के देब हम। अब की जितावा, तोहार हर मानसा पूरी हो जाए। हाँ, माँ खाली कॉलोनी देवाए दे, हमार बियाह हो जाए। हाँ। ठीक है, चलते हैं। ठीक, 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 ठीक। चलिए, देख लिया और की। हाँ, देख लो, देख लो, देख लो, बेटी घर जने हैं। चल, चला आगे। चलते हैं। हाँ, जा, जा, जा। हे भैया, जना प्रधान भौजी आइ गई। अब हमार कॉलोनी बन जाए, अब हमारो बियाह हो जाए, हमारो घरे तीन चार ठो नुन्नू भुन्नू टहरी भई, अब मजा आए। करे बताओ, तोर दिमाग ज्यादा चलत है, उ कुछ और कहे चाहत रहा है, आ तैं अपन दिमाग लाके कुछ और करावत है। चला दे दी, चला दे दी, ऐसे मार देबो ना, गाल लाल हो जाए। ये देखा प्रधान, बुरा जिन माना, जस तू प्रधान भई बाटू ना, तोहका हम थामत है, तोहका थामत थामत हमार शरीर देखत हूँ ढील हो गया बात है। का कहते, का कहे? तोर कहे के मतलब का है? हमार कहे के मतलब यह है, प्रधान तू भले भई बाटू, तोहार हर एक काम हमही संभालते गाँव देश के। अच्छा, संभालता। ओकरे बिदा मोट मोट रुपया गड्डी गड्डी देइत है। चला, देत नाई करता है। हाँ, देत तो चला। हाँ, देत हो तो करा। और मोटू भैया बताओ, ठीक ठाक है? का ठीक है ये? सुबह से पान भाई डिब्बा लाई दौड़ो, तैया बतावा, सब लैट्रिन खाओ। ठीक है, लेकिन तोका एको बार लाज शरम ना आया कि मोटुओ के लैट्रिन खा पाई, कैसे लागे? बतावा। ये देखा मोटू, तोहार लैट्रिन खाए ही, हम तोहार लैट्रिन खाए ही। ए, तोहार उनका लैट्रिन नाहीं कहत बाटे, जौन लैट्रिन के पैसवा आई रहे, ओका कहत बाटे। हाँ, हाँ, सही कहत नहीं, सही कहत तू। हाँ, तब ऐसे कहा ना, तो कहता हमार लैट्रिन खाए ले हो। सब खाओ, देख, कौनो दिक्कत नहीं, लेकिन तोहका एक दाएं सोचे के चाहत रहा ना कि बताओ, मोटुआ के लैट्रिन खाए तो कैसे अफसोस होए, तोहका कुछ भा नाहीं है। ए हे, देखा मोटू भैया, ई जौन एक होइत गए, होइत जौन एक बार भवा, लेकिन अब की हमका तू जिताए देबे ना, तो कब की कॉलोनी और लैट्रिन दुनू देबे। कुछ ना देबे भैया मोटू। मिले, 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 मिले। का मिले यार, गोड़ देखा पहिले, लड़की के नाईं एकदम गोड़ होइ चुको, जौनी जौनी कई साले सात दाईं जाए चुको है, जात आई साले एकदम पूरा गोड़ करिए होइ जात हमार। सुनो पहले दवाई वाई ले ले, अगर पैसे से ना हम दे देबे, लेकिन अब की वोटवा हमहन के देहा ना। हाँ, मना। अरे, दे दिहा। दे दिया? हाँ, दे दिहा। ठीक है, निकल, पैसे खाता में भिजवा दूँ हमरे। ठीक है। हाँ, जा फिर। जाए? चलो, ठीक है ना? ना, ना, नमस्ते। नमस्ते। याद बा ना? हाँ। चला, चला। ठीक है, नमस्ते। ना, ना, नमस्ते। मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया। अरे काका भैया, कैसे बाटा? तोहार गाना सुनत है, बहुत बढ़िया गावत हा तू। असल में गाना गवैया रहे ना, तो कैसे प्रधान तू आई हो? अरे का बताई, तोहार सबके याद आवत रहे, हमके चले से देख ही आई। हमार याद आई है, कैसे नहीं रहू? हिचकी आवत रहे, हिचकी, हिचकी तू याद करे रहा ना? याद तो यार अब की रहे परसों ही, अब असल में हमार मड़ाइए चुगत रहा। हाँ, हिचकी, हिचकी आ जाई है। अच्छा, त का परेशानी है? परेशानी कुछ नाहीं ने, हम कहे चले के काका भैया से मिले आई, देखी कैसे स्थिति बा, उनकर घर दुआर सब बढ़िया बा। स्थिति प्रधान भी जान ले इतना खराब है, हम तोका का बताई, रोई नाहीं पावत, बस ये जान ला। ए तो सरवा हम सोचे थे गायक बन जाई, लेकिन सरवा पैसा कौड़ी बा नहीं, मड़ई ऊपर से चुअत है सरवा, हमें लागत है भीख ही मांगब का जिंदगी है। रोया तो बिल्कुल ही ना, जब ले हम रहब तोका सब रोवे ना देबै। ए चुप रहा, तो मान ले तू देबै नाहीं कर दू, तू हो सही क्या बतावे। अरे कहाँ ना देत? कुछ माने रहिन का? अरे यार का ना मानिन, कुछ ना देतीन। अब का बतावे, अब हमार तो मन इधर उधर होता है, अब का बताई। पहले हमार एपे लेंटर लदवावत, हमार दिमाग एकदम खराब है। एपे? यार, चुआ तो यार, तू तो समझता ना है, तोका सब प्रधान बने, तू तो सिक्योरिटी गार्ड हो गया, छिनारी का चापत है, महीने 25,000 रुपये, तो कौन टेंशन चापे बा? 25,000 ना, घंटा चापत बाटे, 5 रुपये थिमाई देही, दिन भर ओवर टाइम काम करवाही। अच्छा बताओ, तोका का चाही? तोका का चाही, हमका बताओ पहले। हे देखा प्रधान भाई, गुस्सा जाबू, जवन मांगी देबे नहीं कर तू। मांगा कुल देही अब। दे देबू? हाँ देब, काहे न देब, बताओ हाँ, का तो चाही? सोच समझ ले, फिर बतावत ही। का मंगवइया है? अरे यार, जवन मांगा देती नाई। देही कुल देबू ना प्रधान? हाँ, देबै। 3 साल ही बीत गई, 3 साल ही बीत गए, अगली पंचवर्षी पूरी बीत गई, लेकिन अबे आज तक माने ही दिहिन ना एक को दुआई। का माने रहेन? देवाई देबे तू? हाँ भाई, देवाई देबे करबे, प्रधानी माहौल है, देवाओ भाई। देवाई का देबे, छाता लेके बस खाली चापे घूमत है, आराम से देखत है बढ़िया से। तहार सुरक्षा दे करत देबू? बाटी। तू बतावा, तोहका जौन चाही सो सब देबै। सही से बताओ एकदम। हाँ, सही सही बतावत है। देखा, मजाक के मूड ना रच्चू, दई ले तब बताई ना, तू सिस्टम में बहुत खराब लागत है, दे देबू ना। अरे राजू, का लेवइया है, बतौबू करबो, बस देबू कि ना देबू, देबू कि ना देबू, छिनारी का आदमी का देबू ना देबू करे है। असल में तुसे ऐसे बहकाई लेते, बहकाए के बाद जाबा उमरी जगह होए से वोटो तब मिलिन जाए, लेकिन बिना रहे हम छोड़ब ना भाई, पहले लेब तब वोट देब। हे देखा भैया, अब की तू बिल्कुल जिन टेंशन ला, बस तू जितावा, तू जवन कहबा तोका तवन देबै। ये देखा प्रधान, लास्ट बार हम तोका बताई देई, हर गाँव के सरवा यही आदत है भैया, जिताई देता है तोका हे दे दे, तोका हे दे दे, आ घंटा दे दे, केहू कुछ ना देते, जोन घरे रहा तो निपोर के उठाई ले जाइए। हमार बात माना, पहले हमका दई दे, ओकरे बाद फिर वोट ले। अच्छा, सीधी बात। पहले ले वाला सिस्टम है? पहले ले, हाँ, पहले भाई, काहे से जीती है पहले, पहले जीती रही नहीं, 5 साल मजा की नहीं, तो दे ही नहीं पहले। हाँ तू तो मजा करते हैं। मजा ना। दे देबू? अच्छा बताओ, का चाही तोका? चली दिखाई देई? हाँ, चला दिखावा। दिखाई दी नहीं रहू? का दिखाऊबा? जहाँ दे क्या है? चला। अखिया में वही पेला इज्जत का बताई? चला। अच्छा बैठे ही बताई देई, बैठे। बा बतावे ला ही? और का? बतावा फिर। तब बताई भौजी? हाँ बतावा। दे देबू ना? अरे काहे ना देबै हो? सोच समझ लिया। तुसे भुला जाता। अच्छा ये बता तू का मांगत है? वही मशीनी है। किस मशीन? भौजी अपन मशीनिया माने रही यार, पूछ चाहे। देख खातिर? और का? ओ मुड़ी चला। तब ओलरा दा भाई, मशीनिया माने रहू तो। भगवती गड़ के तो ओलरा दे रे, ओलरा दे। बताई का मांगत बू? हाँ। जवन दक्षिण खेतवा मशीनिया बा, हमार पुरनकी टुल्लुए लाग बा। हाँ। ओका कह रहा, ओका कह रहा। जब देखा, जब देखा तब उल्टा सीधा। और मारा, और मारा। चलो, बॉडीगार्ड इनका रखी, छाता ले घूमत हैं। जवन कहा तुम्हें मशीन मांगत रहा? और कौन रहे मांगत? हाँ, सोचे इनकर इशारा करत बाटे, साला हमार दिमाग जवन है ने, कुछ अलग तरह चल रहा। चला, तुमका तब घरे में बताई थी। जानू प्रधान, दई दे, असिन हमार धान झुरवा दा है। हाँ, हाँ, दे देबै, दे देब, ठीक है? पहिले दई दू, ओकरे बाद तब जवन है हम वोट देब। ओटवा दिन रहा, दई देही भाई। नहीं तो हम ना देबे भाई, अबकी ना देब, अबकी ना अगर देब तो हुआ गाँव में एक मेहरारू और खड़ी, उनका दई देब, बढ़िया है। हमार मेहरारू है। तोहरो खड़ी होता है? हाँ, हाँ, दई दिया। अब पातर कहीं। हाँ, हमरे मेहरारू है पातर कहीं, नंबर 1 का। दई देब, ओनहीं दई देब। नंबर 1 मार हाँ, तब ओनहीं देवाई दे मशीन। अरे, हे काका भैया, सुना पहिले, ओटवा अबकी हमका दा, तोका मशीनिया हम निरहुआ से भेजवाई देता ही, कॉलोनी देवाई दे। आ नाई टुल्लू लगवाई देखा भौजी, हम अकेले ही पहिले मशीन दई दे, हम आपन भर ले, मनई हेरे नाहीं मिलते। अब्बा जाते निरहू के भेजी थे, तोका सबेरे लाके तोहका मशीन दई दे। हाँ, तब ठीक है। वोट जवन है, हमहिन के देहा। वोट भूला जिन। वोट के दिक्कत तनिको जिन ला, तनिको जिन ला, अगर हमार काम होइ जाए तो वोट के दिक्कत नाहीं है। दुई वोट दे, मारे के फर्जी मार दे, जा। अच्छा, दू ठी? फर्जी मार दे एक ठी। अच्छा। चलो ठीक है, जा, अब हम जल्दी बोल रहे। चली? हाँ, मशीनिया, मशीनिया थोड़ा ध्यान दे। ध्यान बाटे मशीनिया के। हाँ। चल रे, चल। चली? हाँ, चल। चला। चला तो घर तो कम बताए अच्छे से। चल, छत खोल। चलो भैया, चला। चला, ठीक है। तोहरे नहीं ठीक है, आराम छाता ले घूमत है, न कौनो काम न काज। असल में ना का है ने, इनका मन थामी थी। प्रधानिया, प्रधानिया में। चला, आवा। Bye bye. Bye bye. I love you. सरवा एकदम छिनरई है क्या? प्रधान के ऐसे करता है? हम या लागत है प्रधान के रखे उखे है क्या? सरवा प्रधान मन से दुआ ना है बोलत।